इनहीं ना बहुत लबलबानी रही, तुरंते गाड़ी के चाबी पकड़ाए दिन। हाँ भैया, यार लो, ले लो, ले लो गाड़ी। तोरे तो चुपका रहा, हमार मामी मामी कह के, हम का जानी ऊपर। हम तो यहाँ खड़े रहना है कि तुहिन बैठ गया। हाँ भैया बोलो, हाँ। हम तक के बुलाए के लेके आओ रहा अंदर से, ये बताओ काहे हमका बुलाए के लेके? हमने क्या खोया, हमने क्या पाया? तू हियाँ जिंदगी धूप। तू हियाँ बैठे हो रहा खाता हो, कोटेदार के हियाँ गल्ला बटता है, जो गल्ला ले आओ। हियाँ हम सुकून से बैठ के हरहा खाइबे, तू हरहा के हुआ है? तो घर के कौनो कामो कर लिया करो, खाली हरहा ना खावा करो। हियाँ सब हम डोल जाई, नहीं त हमार तोहार होइ जाए झगड़ा। अरे साड़ी लहराई रे हिलोरा मारे झुलनी, साड़ी लहराई रे। ई घर ठीक है। अरे साड़ी लहराई रे हिलोरा मारे ओढ़नी, साड़ी लहराई हो हिलोरा मारे। मामी पाए लागी। मामी नमस्ते। के हो भैया तू? अरे नमस्ते मामी। अरे भैया उठियो, ए भैया, ए भैया उठियो। खुश रहो, आनंद रहो सदा, फूलो फलो, मोटाओ लंबाओ, सदा कमाओ धमाओ। अब तो उठियो भैया। मामी नमस्ते, बहुत दिन बाद तू मिली हो हमसे। भैया पर तू हो के? हमें ना पहचानू मामी तू? ना। ओहो मामी, सुनो बताई, तू ऐसा ना पहचानती हो? अच्छा बताओ नैहर तोहार कहाँ आटे? रुदौली। रुदौली है ना? वही रुदौली से 4 किलोमीटर दूर तो है सुजागंज। हाँ। जा मामी, आज तू बुला के ना तो हम मिली रही हुए। तुम्हें बुंदिया काला जाम खवाए रहा ना। हाँ। लेकिन एक बात कहा मामी, वह सारी में सबसे नीक तुही लागत रही। यस! बहुत मेहररुआ आ रही, लेकिन सबसे नीक तुही लागत रहो। अउ सब नैहरे ठीक बा? हाँ भैया, सब ही ठीक है। अच्छा, अच्छा। और बहुत दिन बाद आए हो तू? अब का करी, बाहर रहत रहन है। भैया तोहार शकल देखे के तरस गए रहन, वही नेवतुआ में मिले रहो बस तू। हाँ, पहचान गए हो ना? हाँ भैया, पहचान गए ना रे, थोड़ा सा भुलाए गए। तो ऐसे जात रहे मामी, थोड़ा काम रहा है, तो हम कहन चली मामी से मिल लिए, अब रस्तवा में परत है तो। हाँ भैया, सही करे हो, ऐसे तो मनई मिलत है रिश्तेदारन से। हाँ, हाँ। काम वाम रहा भैया कुछ? का बताई मामी, काम तो रहबे कीस। देखता हूँ कितना घाम होता था, प्यास लाग रही है। अच्छा भैया रुको, हम पानी लाई हैं। हाँ, हाँ। आई। दुलहिन, ओ दुलहिन, दुलहिन। हाँ अम्मा। अरे हम ई कहन ना, बाहर एक मनई आवा है, इतनी देर से हमें मामी मामी गोहरावत है, हम तो पहचाने नहीं। जाओ तू देखो, पहचान ना आवत है। अच्छा चलो देखिए अम्मा। ये क्या है मामी? भैया, ई हमार पतोहिया हुए। अच्छा, अच्छा, अच्छा। भौजी पाए लागी, पाए लागी भौजी, पाए लागी भौजी। खुश रहो भैया। अच्छा, ई नहीं भौजी के बियाह में बरतिया गई रही ना? हाँ, हाँ, ई नहीं भौजी के। भैया कार पे बैठ के गवा रहे हैं। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, जनवासे में बारात टिकी रही है इनके भौजी के। हाँ भैया, हाँ। भौजी, हम रहन नहीं जयमलवा पे। हाँ, रहे हो भैया। 50 रुपया इनका दे रहे हैं, 50 रुपया भैया के दे रहे हैं। अच्छा। हाँ। मामी, पनिया लाओ पी। अच्छा, लाई थे भैया, लाई थे। भैया ठीक हैं? हाँ, ठीक है। अच्छा, बैठो भौजी, बैठो फिर। भौजी, नैहरवा कहाँ परत है आपके? वैकुंठ धाम परत है। हाँ, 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 हमें याद बा। हुआँ हमेशन जाइत, समोसा वमोसा खाए जाइत है, अक्सर अबहूँ जाइत है। अच्छा। हाँ। भैया कहाँ हैं? भैया परदेस गा हैं। अच्छा, अच्छा। लेकिन एक बात कहा भौजी, व्यवस्था तोरे यहाँ बढ़िया रही शादी मा, उतना ढंग के बराती वाले नहीं गवा रहे हैं। बहुत बढ़िया व्यवस्था रही, लेकिन पाइन बहुत है भैया, तोरे बाबू बहुत दे रहे, उतना इनके से पावे मुँह ना रहा भौजी। हाँ भैया, बात तो तू सही कहत हो, लेकिन तब्बो जौन बूढ़ा है उनके मुँह फूलन रहत है कि तू काव लेके आयु। अब का बताए भौजी, लड़का वाले पेट नहीं भरते, लड़की वाले के जब मर जाए। हाँ भैया। इतनी व्यवस्था रही, बताओ, तोरे नैहरे में तोरे बाबू इतना खर्चा किहे रहे, वो तो हम जाने, सबके बस के बात नहीं बाटे। हाँ भैया, और का। और भौजी ठीक रहा थिउ? ठीक है हन भैया, अब जहाँ महतारी बाप कह दिहिन है, हुआँ चाहे दुख पड़े चाहे सुख पड़े, झेले का तो पड़बे न करे। कौन दुख पड़ा थे तुका, आय? भैया, इका पकड़ो जरा सा। दिन भर खात हो, पहुड़ी रहत हो, बस कौनो काम पड़त है यहाँ पे? नाही, सब तू करत हो ना, हम तो बैठ के आराम करी थे। दुख पड़त है इनका। कामो करो, ऊपर से सुनबो करो। देखत हो भैया? देख लो भैया, देख लो, कैस बोली फूटत है। हमरे सबके जमाना में चूल्हा रहा और इनकरे जमाने में गैस है, आराम से खाना पीना बनाए। इन्हिन के चलते हमार बेटवा परदेस गा है, इन्हिन के सब डिमांड पूरी करे खातिर। हाँ, हाँ, हमनन जाती तो गए हैं ना, हम इनका सब लदा देते हैं। भैया, 1 तारीख का तनख्वाह आवत है और 28 तारीख का इनके फोन चला जात है। एको पैसा हमरे हाथ में नहीं आवत है, सगरो धई लेत है, लेकिन तबो ताना हम इनका सुनई है। ओ हो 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 हो, एको पैसा तोहरे हाथे में नहीं आवत है। अलमारी में जौन 17-17 ठी बनारसी साड़ी रखे हो ना, सबका देखात है। और भैया, जतरा पैसा आवत है, सब संदूके में ताला लगाए के रखे रहत हैं। का घर में चोर बसे हैं, चुराए ले हैं? आई हैं बड़ी। साड़ी के बात ना करे, उ सब हमरे मइके से आवत है। अच्छा, और तुहूँ तो रखे हो तिजोरी में पैसा, तो नहीं? हम ताला नहीं लगाए हन तोहरी तरह, समझू? अच्छा, हमरे ताला का तोहें बहुत ध्यान है, और जौन तू अलमारी में ताला लगाए के कटैया में चाबी लटकाए घूमा करत हो, उका नहीं ध्यान है? भैया, 20,000 रुपए रखे हैं अपने अलमारी में। अच्छा, हम ही कहत रहन मामी और भौजी ना, पनिया पहिले पी ली, बहुत तेज प्यास लाग बा। नाही भैया, तू पियो, इनके मारे पी पवो तब तो तू पानी पीहो। नाही अम्मा, तोरा दुनिया लड़ लियो तब हम पी। पियो भैया, पियो तू, पचासन हजार रुपया अपना रखे हैं तो नहीं। अच्छा, उधर खिसकाओ। उतनी जगह कम है इनका। मामी, जौने कमवा के तार रहन तो हम बतौबे ना किहन। हाँ भैया, कमवा बतइहो। अरे मुन्ना, रो ना। अरे का भा मुन्ना? का भा मुन्ना? मेहरारू के हमरे ऑपरेशन बा मामी। डॉक्टर 1 लाख रुपया मांगे है मामी। घर दुआर सब बिकाए जाए। 50,000 रुपया इकट्ठा कैले हन, 50,000 रुपया कम पड़त बा मामी। का भा बा भैया, पतोहिया का? मैक्सोफोनिया भवा बाटे मामी। मैक्सोफोनिया? ई कौन बीमारी है भैया? पहली बार नाम सुनी थे। पहली बार हम सुनन मामी, बहुत खतरनाक बीमारी बाटे। तो मामा से बात भई रही हमार। अच्छा। कहिन जाओ पैसा ले आओ, तो हम कहेन चली ले आई। मामी दे दियो, समय बहुत कम बाटे। दई नहीं देते दुल्हन, तोहरे लगे 70,000 रुपया है। तो अरे हिलोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो, हिलोरा मारे झुलनी। मामा, जय राम मामा। जय राम भैया, जय राम। भैया, पहचानन ना हो? अरे, कैसे पहचानबो मामा? बहुत दिन बाद आए थे ना हम। पाए लागी। खुश रहा, मौज मारा बच्चा। और बताओ? अब बताओ का बा मामा, थोड़ा पैसे जरूरत रही है। हाँ। तो हमरे पास टू स्प्लेंडर गाड़ी रही है। अच्छा। तो हम कहन बेच दी। हाँ। फिर कहन केका बेची, फिर हमें याद आवा कि तरफ मामा में रहा थे। हाँ। घरे गवा रहन तो मामी मिली रहे हैं। हाँ। 2023 मॉडल आटे। अच्छा, अच्छा। 50,000 में दी थे, कौन बुरा बा? अरे हाँ, गाड़ी के रेट बहुत बढ़ गया है भैया। वो जब से कौन मॉडल आवा है? BS6? BS6, BS6। हाँ, हाँ, तब से लाखन रुपया में गाड़ी चली गए है। तो कौनो बेजा ना है, और आपस के बात है तो कौनो बात नहीं, ले लीजिए। हाँ, तो मामी से हम कहन कि 50,000 रुपया दे दियो। हाँ। कहिन हमरे घर में केहू मर्दी मर्दा नहीं बाटे, जाओ अपने मामा से पूछ के आओ। हाँ, हाँ। हाँ। देखो, अब दरअसल बात ये ना, वो धर्म पत्नी हुआ, बिना हमरे कहे कुछ करती ना है। नहीं, अच्छी बात है, तो अच्छी बात है भाई। हाँ, हाँ। हाँ, तो हम ही कहत रहे, फोनवा कइके मामी बता दो, 50,000 रुपया दे दिए। अच्छा, अच्छा। हाँ। फोनवा तो लावा ना है। नंबरवा मिलाओ, हम तो लावा है। हाँ। बताओ नंबरवा। 9936। हाँ। 0। 0। 0। 0 0। 0। गवा मामा, लियो। कह दो 50,000 रुपया दे दिया, दे दिया। हेलो, हेलो, हाँ, हम गड़बड़ बोली थे। अरे, नवा नंबर वही भइनवा का है भाई। सुनो, ओका 50,000 रुपया दे दियो, कौनो उ थोरो बाटे। हाँ, दे दियो 50,000 रुपया, जात भाई। हम आइत बा थोड़ी देर में, एक गड़ौरा वड़ौरा उखाड़ दी। ठीक बा, ले बता देन तो मामी से। ठीक मामी, आइत है फिर। हाँ, चली फिर आए। हाँ, हाँ, चलो। मामा, एक ठो होरा उखाड़ ली। ले ले भैया, सब तोहरे खेत आ हो। यहू सब कहे वाली बात है। अच्छा मामा, नमस्ते। नमस्ते भैया। कहियो आज घरा चला आयो भाई। अरे काहे नहीं, देखो, अतनी खेती बाड़ी में व्यस्तता रहत है कि मौका नहीं मिलता। चलो आइत है कहियो, हाँ? हाँ, हाँ, ठीक, ठीक। हाँ। अरे मामी, बात होइ गई मामी, बतिया की नहीं मामा। हाँ भैया, फोन आवा रहा। दे दियो 50,000 रुपया मामी। हाँ भैया, हम निकाल के लाई थे, रुको, रुको। भैया लो, यही मा है 50,000 रुपया, गिन लो। कहाँ गिनी मामी, तोरे ऊपर भरोसा है, मुसीबत में तुहिन काम आई मामी। हाँ मुन्ना, हाँ, हाँ। अब मुन्ना रोब बंद कइ दो, तोहारी चेहरा अच्छा ना लागत है। आए रहो तो बढ़िया हंसत रहो, हंसो, एक बार हंस दो। हाँ, अरे, अरे मुन्ना। भाभी, ई पैसवा लेके गड़िया लेके जाइत है, थोड़ा अस्पताल में जल्दी पहुँचे के बा। अब लौटत के गड़िया दे दिया भैया यहीं हम। भैया रो ना। बहुत दुखी रहा बेचारा। हम भगवान की कृपा से दुइ गाड़ी होइ गए, अब ठीक बा, कौनो टेंशन नहीं बा। चाहे बेटवा गाड़ी लेके जा, चाहे हम लेके जाए, अब केहू का गोरे के परे। सुना था, जाओ पानी वानी लेके आओ। और कहाँ बा गड़िया, लाओ देखी, थोड़ी दूर दौड़ा के लेके आई। कौन गाड़ी? अरे होए, जौन गड़िया भइनवा बेचिस आपन। कौन गाड़ी बेचिस भइनवा तोहार? अरे अबहीं जौन आवा रहा, जौन तुमसे हमार फोनवा बतिया कराइस है, 50,000 में गड़िया बेचत रहा। भइनवा, भइनवा, जौन मामा, मामा कहत रहा। गाड़ी कहाँ बेचत रहा है बेचारा, तू एकदम पगले हो। ऊके मेहरारू के मैक्रोफोनिया बाबा, वो ऑपरेशन है, यही मारे 50,000 रुपया लेके गा बाए। उ तो हमसे कहिस कि हम गाड़ी बेचित बाटे। उ हमसे कहिस कि ऊके मेहरारू के तबीयत खराब है। तो गड़िया कहाँ बा? कौन वाली? अरे जौन गड़िया लेके गवा रहा हमरे लगत है, तुसे बतिया कराइस है कि मामी से कहि दियो 50,000 रुपया दे दिए गड़िया के। अरे उ तो आपन गड़िया लेके गा रहा महाराज। अपने गाड़ी के नंबर नहीं पहचाना तू? अच्छा, के रहा, ई बताओ, लड़का के नमवा का बा? हम का जाने, तोहरे बहन के लड़का है, तू जाना। हाँ, तबे तो हमें मामी मामी और तुहे मामा मामा करत रहा। अरे, हम जानी कि तोहार कौन रिश्ता है, वैसे वो हमें मामा मामा कहत रहा। आई रे। एक सेकेंड, वो अस्पताल जाए के बहाने आपन गड़ियो लेके चला गा। हाय रे दैया, ए नहीं ना, बहुत लबलबानी रही, तुरंते गाड़ी के चाबी पकड़ाए दिन। हाँ भैया, या लो, ले लो, ले जाओ गाड़ी। तोरे तो चुपकत रहा हमार मामी मामी कह के, हम का जानी उका। हम तो यहाँ खड़े रहना है कि तुहिन बैठ के, हाँ भैया बोलो, हाँ। हमका के बुलाए के लेके आओ रहा अंदर से, ई बताओ काहे हमका बुलाए के लेके आए? हम खाली पूछे के ताईं बुलाए के लेके आ रहे हैं कि पहचानत हो कि नहीं, तो तोहरे अंदर दिमागे नहीं ना बिल्कुल। मामी तू का कहत रहा, हम कैसे उका पहचानते नहीं बताओ? मामी हमें कहत रहा, तू नहीं पहचानत हो, के आई कहाँ है, सब रिश्तेदारन का जानत हो। हाँ, हम ठेका लेके बैठी हैं ना सबके, सबका जानबे। अच्छा बताओ तो फिर गाड़ी की चाबी काहे दे दिए तू? तू कहे तो हम दिया है, अपने मन से नहीं हम तो नहीं कहा है तुम्हें कि दे दो गाड़ी चाबी बहिनी तू आपन गलती कबो नहीं मानत, और ना मनबू, हम जाने तू सब ओ, तो पता नहीं क्या। तोरे कारण भाई, हमरे कारण कुछ नहीं था। ज्यादा मुंह बना के बोला ना, तोहरी गलती है, गाड़ी तोहार यक्का गाड़ी नीक सुख मिली रही, वहू लेके चला गा हिज्जा काटा। तोहरे जात।